गई हो दुलहिन, हमरे दुई ठू आवत यहाँ सखी जानिउ, हमार सहेली हुए। सहेली का जाना पटीदारिन हुए बहिनी। हैं, उठित बैठित ही साथे, तो जाना सखिन भया है, तो दुनो जनी आवत यहाँ देखे, तो बोलिउ वोलिउ ना, और आँखी अपन मूने रहू, ठीक है ना? इन्हें घुंघुट्टा काढ़ी के और बैठी जा मुँह खोल के। हैं, ई चंडोला हमरे हियाँ रिवाज ना, ना चंडोला खोले का। अब मने जो रिंकी तोहार हमरे घूंघट उठइहैं, तो जवन बाटे आँखी अपन मूने रहू। ई ना कि जवन है आँखी ढुकुर ढुकुर ढकर ढकर ताकती रहा। हैं, नाहीं सब कहिहैं कि कसकै दुलहिन बाई। सब इहे कहिहैं, बड़ी हमार हँसी उड़इहैं कि बड़की जिज्जी के देवरनिया लागत पूर पगलिन बा। ठीक है दीदी, ठीक है, हम पूरा ख्याल रखब, हम आँखी वाँखी ना खोलब। ई कुल तो हमें नैहरे में बतावे बा। आए बहिनी, बढ़िया बा नैहरे में बतावा बा, तो तहार महतारी तारी भौजाई उजाई बताए होइहैं, और कहाँ सीखे हो? अरे नाही, जब हम दुलहिन उलहिन देखे जात रहन ना, तो देखत रहन दुलहिन अँखिया मूने रहत रही, तो यही जानत है अब हम दुलहिन बनी है, तो हमका आँख मूने रहक बा। चला तब तो बढ़िया बा, तो वैसे ना आँख मूने रहू जैसे दुलहिनिया तोहरे हियाँ मूने रहत रही, ठीक है? हाँ, और कुछ बोली वोलिउ ना, खाली गोड़ धइलहू, नमस्ते वमस्ते कइलहू बस। हाँ, नमस्ते कइलहू, गोड़ ना धरिउ, छुए उए पे तनिका भूते बयारी डर लागत है। ठीक है दीदी, ठीक है। अरे बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, कहाँ बाटिउ? जब से देवरानी लायु तब से तहार अतई पता ना आयल हती। अरे बहिनी ललका दखिनहा, आवा, आवा बहिनी आवा। अरे दखिनाही वत्ते खुसुक रे, हमहू अगवा चली। हैं, लागत है तहिन दुलहिनिया देखबी का? नहीं, नहीं ललका जिज्जी, आवा, काव करी। हैं, जिज्जू बलाइ लिही यहीं अंदर वे बेडन पर। तो बहिनी का भवा? हैं, बेडप कौनो रोक छेम बाटे का? दुलहिनिया बैठे त हम तू ना बैठ सकी? अरे जिज्जी, दुलहिनिया तो देखे में बड़ी नगद लागत बाटे है। लागत है देखे कि मने संस्कारी स्वभाव के हुए। नहीं तो का बहिनी, ऐसे थोड़ो हमार देवरो पसंद किहे हैं। हैं, नहीं ता बहुत देख सुनि के जाँच पड़ताल कइके तब बियाह भवा है, अब की है जान लिया। हाँ जिज्जी, नहीं जैसे तबकी वाली छोड़ के भागी गई रही। ए बहिनी, कवन तबकी वाली हो ललका, कौनी मेर के तू कहत यह बहिनी, हमरे देवरनिया के भड़कावत यह। अरे दीदी, हम सब समझत हई, हमसे झूठ न छुपावा, हमका ई वाली बात पता चल गया है कि इनके ई दोहा बियाह हटे, ई छूटी छूटा भय रही एक दाँव पहिले, जौन दुलहिनी आए रही ही, उ पदनही रही ही, छोड़ के चली गई इनका। अहि रे मोरी मैया, हम तौ जानेन बतिया छुपि गए बाय, मुला ई तौ जानत ही बाय सब। अरे कहो जिज्जी, तहार देवरनिया तो बोले में वाली बड़ी फारवट बाय। का बताई बहिनी, अब जानती नहीं आजकल के बिटिया फारवट रहबे करत ही, है नहीं ता। और दुलहिन, तहार मम्मी उम्मी घरे सब भले यहाँ, सब ठीक ठाक बाय हो दुलहिन? हाँ, हाँ दीदी, सब बढ़िया बाटे। का हमहिन फारवट है, तोहरे सब तो टपर टपर बोलती है, कवन तोहरे सब चुपी है। अहे देखा दखिनहा चाची के तो हमरे ऊपर लदत चढ़त चली आवती है। इनका देखाइन ना परत बा कि नई नोसर दुलहिनिया का न छुई छिरकी। हे लखा बहिनी, ऐ तनी शुभ शुभ बोला। हैं, तुमका छुई लेत ही, कौनो बहिनी तोहरे ऊपर भूत अड़वरत ही? हैं, कौनो बहिनी टटकही उटकही टनही वनही ना है जौन समझती है। ऐ बड़की जिज्जी, इनका बताओ तू, हम तोहार खास होई। अरे देवराना बहिनी, उनसे न डरा बहिनी, उनसे घबरा ना। हैं, वही तो जौन है अपने खासे हुए। अरे दीदी, आप डराक बात करत यहाँ, खासे मनई तो धोखा दिया थी, खासे मनई तो भूत प्रेत और जोग टोटका कई डारा थी। अरे दखिनाही, ई तो यक्को बाती के तरह ना आइली थी भाई, बड़की जिज्जी कैसे गुजारा हुए? आहि रे मोरे मैया, हे भगवान, हे प्रभु, हे दीनानाथ, कैसे हमार गुजारा होए अब? तुहिन देखा राम, तुहिन देखा, तुहिन का सौंपत ही भगवान। अरे हे जिज्जी, घबरा ना, घबरा ना, अपने दिल पे पत्थर रखा, ऐस ना घबरावा जा। हाँ, ऐस घबराबू तो घर दुआर छोड़ के भागिन जाबू दुई रोज मा। अरे बहिनी, काव बताई, हैं, बात सुनी बहिनी, हमरे चक्कर आ जात, हमार दियरा बहिनी, हमार दिल घबराए लागत, हमरे घबराहट होए लागत है सीनवा मा। का करबू बड़की जिज्जी, तहार सीनवा इतना बड़ा बा कि हाली घायल होइ जात है। अरे जेठानी दीदी, घायल न हुआ, अबहिने से न घायल हुआ, अबहीं तो बहुत कुछ बाकी बा, ई तो अबहीं ट्रायल आए, अबहीं तो पूरी पिक्चर बाकी न बा। आहि रे मोरे मैया, कहो दुलहिन पिक्चर उच्चर बनावत हो तू? पिक्चर ना, हम मूवी बनाई थी, मूवी, चाची। अरे बहिनी, त का कौने नहीं सुनौ तू अपने पिक्चरिया मा के? 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना। मॉडल जुग के कन्या है, इतना सासत सहब ना। खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे। खाई अपन मर्दा के कमाई, लजाई काहे। आहि रे दैया, सुनती हा बड़की जिज्जी, तहार देवरनिया कहती बा कि 24 घंटा त घूंघट में न रहबै, अपने मर्दे कमाही खाती हैं वै, और भला जवन है वै केहू के सेटी हैं, अरे जिज्जी, सावधान होई जा, सावधान, अबहिने से तुहका सीटी बाजत बा। अरे वही एक ठी और सुना, एक ठी और सुना चाची, काहे भाग खड़ी होती है? हाँ, हाँ, सुनावा दुलहिन, सुनावा। जेठान मेरी कुटी गई है दैया, दैया, जेठान मोरी कुटी गई है दैया, दैया, हमारो दिल खुश भयो है दैया, दैया, हमारो दिल खुश भयो है दैया, दैया। अरे मोरे मैया, यही तो जेठनिया के मने मारी गरियाई जाए तो इनका छाती जुड़ाए। वाह रे दुलहिन वाह, ई तो आज अनोखी दुलहिन देखत हई बड़की जिज्जी। अरे भैया, का बताई, जवन सोचे रहन सब गड़बड़ कइ दिहिस हमार देवरनिया सब। मारिस एकदम नकिया कटाए दिहिस, कटाए दिहिस, पूरी पोछाए दिहिस एकदम से। अक्कौ ना रहि गए हमरे, अक्कौ। अब एनहन दूनो ललकी दखिनाहिन जइहें एनहन दूनो, तो ये दूनो भतरा काटिन पूरे गउँवा में जैसे बैना बटिहें, बैना। अरे जिज्जी गौनैया, सुना का हरिया मुँह कइ दिहे हयू। सुनत ही बहिनी, सुनत ही, हम तो रोज कलिए सुनन पाँच ठो देवतन के, तोरे सब सुनत जा आज। सासु लाई साड़ी, ननद लाई चुनरी, सास लाई साड़ी, ननद लाई चुनरी, जेठानी लाई लहंगा, हाय दैया दैया, जेठानी लाई लहंगा, हाय दैया दैया, जेठानी मोरी कुटी गई, हाय दैया दैया, गजब करी डारो, हाय दैया दैया, जेठानी मोरी कुटी गई, हाय दैया दैया। आहि रे दैया, आग लागै बज्जर परै, ई गौनई भैया। अरे चाची, काहे केस बोलती हैं? गाना सुन लिहू, दुलहिन देख लिहू, अभी बतावा, कुछ पैसा वैसा देबू, कुछ लाई यहाँ कि ऐसे छूछे आइ गयू दुलहिन देखे? अरे बड़की जिज्जी, तोहार देवरनिया तो मुँह देखौआ मांगती बा, एका सिखाए उखाए रहू का? बहिनी है जान लिया, रामो राम दखिनहा बहिनी, रामो राम कहत तो है, जेके कई कसम किरिया कहा बहिनी, वकै कसम किरिया खाइ ली, आलू मिर्चा पियाजी कसम किरिया, ललका दखिनहा कसम किरिया, बनवारी के कसम किरिया बहिनी, यह दुलहिनी के कसम किरिया, अब आपन कसम किरिया कब्भो न खाई बहिनी। है बतावत ही तोहरे सबसे लोहाई दोहाई बहिनी, कुछ ना सिखाई है, कुछ ना। आहि रे दैया, जा जिज्जी जा, मने तू हमहिन दुई जनी के मारे पे लपटियानी है, हैं? तुहका अपने प्राण प्यारा बा, वाह जिज्जी वाह। है जा बहिनी, तुहू दुई जनी जस बात करती है, मने कुकुरो बिलारी का अपन जीव प्यारा रहा था, हमका न प्यारा रहे, हम तो बहिनी मनई होई मनई।